Take your seat. मने मनैया का कहत है? लागत कहत है कुर्सिया मुड़वा धइली का? लाओ धइली भाई, देखा जाई का होत है और का। What are you doing, man? I don't tell you to put on your head. Please take your seat. मुड़वा धइके नाई कहन बैठे कुर्सिया, वही हम धइके कुर्सिया बैठो, ठीक है? Oh, no, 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 no. ठीक है? अरे बाप, ऊपरा बैठे कहा हम, निचवा ना बैठो बाबू। हाँ, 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 ई कहा, ऊपरा हमरे बैठे नाई, कुर्सिया पे बैठे कहा हम, कुर्सिया पे बैठो। Oh, no. ऊपरा हमरे बैठबो, निचवा बैठबो, तब कैसे बात होई? कुर्सिया पे बैठो, बैठ के तब बात होई ना। जौन कहे के बात, उन कुर्सिया पे बैठ के बात करो। देखो राम, ओका बढ़िया से समझावे के चाहिए यार। मतलब अपने देश के आदमी, अपने गांव घर के आदमी हुआ, ओका वो अनुसार से बतावे चाहिए ना बेचारे का। ठीक तो ओका हमें मालूम नाहीं रहा का, अब वो आए, हम तनी बिजी रहे ना। हाँ। ओका लागे आई गए सामने में तो हम कहन कि का बोलत हो, take your seat। हाँ। वो समझिस कि का बोलत हो, हमें का कहा था, का नहीं, ओकर समझ में आया कि नहीं, वो मुँह दे लीस कुर्सिया। हाँ। तो हमें मालूम नहीं रहा कि हमरे गांव घर के हो, एरिया के हो। हाँ। तो अपन भाषा मालूम है तो ठीक है, कोनो बात नहीं, बुलाओ का बताओ। हाँ, तो ओका बुलाई थे ना, ओका उससे बात कर लो, ठीक है? ठीक है, ठीक है। तो हम जाई था, हाँ। उससे बढ़िया से बात कर लो। ठीक, हाँ? ठीक। जय राम जी की, जय राम जी की। और सुनाओ मर्दे, हमें मालूम नहीं रहा, तू अपने एरिया का आदमी हो, बैठो, बैठो, कुर्सिया बैठो यार, कह के लेके आ, अच्छा से बैठो। हमें मालूम नहीं रहा कि तू हमरे भाषा के आदमी हो, अपने देश कोस के आदमी हो। तुम्हें बतावे के चाहे कि हमहू तोहरे एरिया के होई, तो बातचीत करा जात ना बढ़िया सब। हमें का मालूम तमाम मेर के मनई आवत हैं, अब उतना कहाँ ध्यान में रह जात है। बोले के चाहिए ना, कौन देश के आला, कौन भाषा बोली गईला। नहीं तो हमें का, हम ध्यान में नहीं पड़ा। हम तो सब अपन भाई होवा जाए, साथ में रहा जात है, एके देश के, एके गांव गढ़ी के आदमी होवा जाए। हमार भाषा अवधी भाषा बोला जात है, घर में बाहर में अपने एरिया के आदमी मिलत है तो बहुत खुशी होत है। तब और सब ठीक है, बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया बा, अपन सुनाओ। चलो ठीक बा, हमरो सब ठीक है, बढ़िया है। अपने यहाँ के आदमी मिलके हमें बहुत खुशी लागी यार। हमें तो मालूमे नहीं रहा कि हमरे यहाँ के आदमी केहू भेंट हो जाए, हमसे बातचीत हो जाए, ऐसे मेर के बोले के मिली 2-4 मिनट अपन भाषा, अवधी भाषा जौन अपने घर में अपने मातारी बाप से सीखा गए, वो भाषा बोले के हमें तो बहुत कमे उम्मीद रहा कि यहाँ विदेश में कह के बोले के मिली। चलो ठीक बा। ये वीडियो आप लोग के अच्छा लाग होए तो जरूर लाइक और अपन राय सुझाव कमेंट बॉक्स में लिखा जाई और चैनल के जरूर सब्सक्राइब, बेल आइकन घंटी जरूर दबा दिया जाई। धन्यवाद।